आया। का बा बड़की दीदी, हमका बुलावत रह्यू? अरे छोटका, आज तो हमार कुछ अलगे विचार रहा। हाँ, ऊ का बड़की दीदी? अरे हम तो कहेन चला अंदरवा गैसिया प खाना बनाई लिया जाए हाली हाली। देखत है इतना जोर घाम होत बा, गर्मी लागत बाटे, यहीं परेशान होइ जावा जाए अपने दुइ जनी। अब देखत है देवा चढ़ आवत बाटे, कितना जोर कजरी लाग बाटे, कौनो पता नहीं न कब बरसी जाए कब नहीं। आज ही आदत यहाँ बना रहे, आदत यहाँ ही बिदबिदाए। अरे जा ये बड़की दीदी, तू जस बात करती है। अब गैस वैस भरा के धरा बा, किंती हरे गारे काम आए दीदी। अजी जी जानते नहीं, यहाँ मेहमान के कौनो अता पता नहीं रहा था, कब आई जाए कब ना आए। अब बारिश बूंदी में आ जाए रिश्तेदार तो फिर जवन बाटे उनके सामने तू चलबो चूल्हा बारे, कितना बेइज्जती हुए बड़की दीदी। जानू दीदी, गैस भरा के धरा बा इमरजेंसी के ताई। तैहा केहू आ जाए तो फिर वही गैस पर आराम से झटपट वही अंदर में बनाई लिया जाए, केहू जानी ना पाए। जानू बड़की दीदी, तुमका परेशान हुए कौनो जरूरत नहीं है। जान बाटे, लवा हम अकेले बनाई लेबा चूल्हा उल्हा बारी के। अरे छोटका, हम का परेशान होबे? अब चाहे तू परेशान हुआ, चाहे हम परेशान होई, बतिया तो यक्कै भवा ना। हाँ दीदी, बतिया तो ठीक है कहतिया, बतिया तो यक्कै भवा, लेकिन ये दीदी तू परेशान ना हुआ झूठे जानियो। जा तू आराम करा घरे बैठी के, अब जौन बाटे अब हम खाना वाना बनाई लेबे चूल्हा पे। खाना वाना बनाई के, खलिहाई के, माज धुआई के, सैंत के कुल बराबर कइ देब अकेले हम जीजी। तू का टेंशन ना लिया जीजी, हम अकेले काफी है। अरे छोटका, तुमका का लागत है, तुमका हम अकेले छोड़ दिया बा चूल्हा मूड़ी ना की ते? अरे जा या बड़की दीदी, अकेले का कौन लागत बा, जैसे भंडारा उल्टे के बा, अकेले ना कइ पाऊ है ना ही तो। अब चार छह मनई तो बनावे के बाटे, चार छह मनई खाना का बाटे। तो जान लिया बड़की दीदी, हमारे बाएं हाथ के खेला है, अब तुरंत बना के झटपट बाहरी कइ दिया के। अरे छोटका, चारे छह जने भले सही, तवन देखत यह केतना जोर अरे गरमासत बाटे, लागत बा आज पानी वानी बरसे का। हाँ दीदी, लागत बा आज बारिश हुए, तब तो आज इतना घमसत बा। अरे छोटका, बरस जाए तब तो जान लिया भले बाटे, अपन धाना वाना लागी जाए हाली से। तवन देखत यह इतना जोर घमसत बाटे कि मारे गर्मी के दिमाग खराब होइ गवा बा। अच्छा ए दीदी, अब तू यहीं बैठी रहा चूल्हा के लगे, आओ हम जवन बाटे जाई करैहा लइया आई, हैं? हाँ छोटका, जा हाली से लइया आया, लवा कटहरवा छौंक दी, हरी कटहर हुआ तके फिर बाहरी छोड़ देबे चाउर, फिर आटा सान के रोटी बनाई लिया जाए। अच्छा ये छोटका, तू रोटी ना पुआई, ठीक बाटे, हैं? नहीं तो इतना चिकन मुकन यहाँ इतना सुंदर मुंदर जन बाटे करिया हो जाबू रोटी वोटी बनाऊ तो। अरे जा ये बड़की जीजी, तू हूँ जैसे बात करती है, अभी तो चमड़ा के बात है जीजी, जन बाटे केहू का बगुआर हो जाए, का बकरिया हो जाए। हाँ, हाँ, ऐसे तो रहबे करी ना पहिला बा। इतना बढ़िया चिकन मुकन लागत रहे हो, कितना बढ़िया गोरहा गोरहा रहे हो, गोल मटोल तहर गाल रहा है। आ तब नहीं ऐसे रह गई हो। देखा छोटका, जब से तू आए है, देखा था यही नैहरे में जवन बाटे, तुका बहुत खटनी पड़ी जात है। आ जवन बाटे पिचका पिचका गाल है गवा बाय तोहार। हम तो कहा थी ना छोटका, अब छुट्टी पाए है भाई, बेरन वेरन नहीं लागत बा, जवन बाटे चली जा कुछ दिन की ताई अपने नैहरे। अरे बड़की जीजी, अब हम अकेले कैसे नैहरे चली जाई? अब देखा जीजी, हम चली जाबे नैहरे तो जवन भाई तुमका अकेले कुली काम करे के पड़े, यही घामे गर्मी में जवन भाई खाना बनावे के पड़े, चूल्हा बारी के, आ करिखा बर्तन माजे के पड़े, हाथ से कपड़ा छांटे के पड़े कुली घरे के, वॉशिंग मशीन में तो तू छांटी नहीं पावती हो। ए जीजी जानी, हम तुका छोड़ के नैहरे ना जाए चाहती है, जान लिया जीजी। हाँ, अरे छोटका जिंदगी अब ये ससुराइयन में रहे के बा, का कहियो नैहरे में न जाबू? जब हमार चिंता करबू त तू यहीं रही जाबू, ये चिंता करत रही जाबू बहिनी। हम तो कहत रहे ना भाई, बेरन तैयार नाय भवा बा, जान बाय, कुछ दिन का छुट्टी पाए, यहाँ चली जाए अपन नैहरे। जब बेरन वेरन तैयार हो जाए तो वही लागे आए, तो धान वान बैठावा जाए। जीजी नैहरवा तो हम जाबे करबे, लेकिन अबहीं ना जाब, अबहीं हमार मन ना आई ना। अब चाहे आज जा, चाहे बिहान जा, एक ना एक दिन तो हमका अकेले करहिन का परे कुली कमवा। तो जाए जीजी, करैहा लइ आए, तो चूल्हा बारा हाली से। हाँ, हाँ, जा छोटका जा लइ आए, हम बारत है चूल्हा। बतावा ले, केतना नीक देवरानी बा हमारे। अब बहिनी, आजकल के जुग जमाना में ऐसे देवरानी थोड़ा ना मिले केहू का। अरे बहिनी, आजकल के देवरानी जवन बाटे सीना पे चढ़ के जेठानी का पीटती हैं, आ सास का कोच कोच के धई देती हैं। एक हमारे देवरानी बे बेचारी, बिना राती का हमार गोड़ दबाए जवन बा सोवे नहीं जात है। आ गोड़ मीजत मीजत बहिनी झूले लागत है, तब उठत नाहीं हमरे गोड़े के लागे से, हमारे गोड़े छोड़ के। हैं, जौली का हमका सोवाए नाहीं दियत है। ए बहिनी, हम तो बड़ी नसीब वाली है, जौन हमका इतना बढ़िया परिवार, इतना बढ़िया घर मिला बा। लावा बहिनी, हाली हाली मिलजुल के काम करवा ली, केतना बेचारी करबे करे अकेले। केतना कहि डारेन छोटकी से कि जौन बाटे चला गैसे पे खाना बनाई लिया जाए। तवन कहती बा, "नाही जीजी, चूल्हा पे खाना बनावा जाए।" तो हम आई कहन बहिनी, जब इतने कहती हैं, तो लावा चूल्हा पे बार दी, चूल्हा पे बनी जाए। अपना गैस वैस धरा रहे, बचा रहे, इमरजेंसी में काम आई आए। चूल्हा में आगी लगाए दी, चूल्हा बारत बाटे, गई है छोटका हमरे कराही लाई आवे। लावा कराही बराही हाली से लाई आई, तब ओकरी बाद जाई आपन खाना वाना बनाई। बड़की जीजी जवानी है, आ झूठे हमरे पाछे परेशान रहत ही। कहिए लावा हई करवाई ली, हऊ करवाई ली, हरदम हाथे बटुआवे में लागी रहत ही। आ हम तो अकेले कुल काम करे ता वैसे कहती है, का जानी का झूठे जीजी परेशान होत ही, है नाही तो। लेकिन बहिनी, एक बात तो बाय, हमरे बड़की दीदी हमका इतना ज्यादा मानत ही ना, इतना ज्यादा मानत ही कि इतना ज्यादा तो हमरे सगी बहिन नहीं मानत ही हमें। ए जान ले बहिनी, हमारे इतना बढ़िया, इतना नीक किस्मत बाय ना कि जवन हमका इतना बढ़िया परिवार मिला, इतना इतना बढ़िया घर दुआर मिला। हमरे ससुराल मा सब हमका बहुत प्यार दुलार दिया थिन। हमरे बूढ़ा बूढ़ा बहुत माना थिन हमका, हमरे जेठानी जौनी है बहुत माना थिन। अइसन प्यार दुलार मिला करे बहिनी, त फिर हम तो बहिनी भगवान से इहे प्रार्थना करबे कि हमका इहे परिवार मिले, जय दाएं हमारे बियाह हुए। खाना पीना बनाई ली बहिनी, झूठे हमार जीजी कहती हैं गैसे खाना बनाई लिए। अब का झूठे गैसे बनाई, जब चूल्हा बाटे, लकड़ी बाटे, सब में लकड़ी कंडा कुल गांजे बाटे, ना बनाऊ तो बहिनी लकड़ियो खराब होए। जान बाटे गैस इतना महंग वैसे न बाटे, 800 रुपया, 900 रुपया गैस भरवाई बा बहिनी। अब इतना कुल रुपया कहाँ से आए आखिर? अब बहिनी अपने घर के खर्चा जितना बचाए ले थे, उतना जान लिए नीक बाटे हमरी ताईं। अरे और का चाही बहिनी? एक जनी हमरे बूढ़ा जवनी है, उनके पता नाहीं रहत है। खन कोइली बीने चली जाई है, खन लकड़ी बीने चली जाई है। तीन आंधी आवे लागे, पाती हिले लागे, तो झोरा उठाई है, बगिया में भागी है आम बीने की ताईं। अब चाय वाय बना बाटे, आवे अपन टेम से चाय पानी पी लिए। अब जब घरे के सब मनई चाय पी लेई हैं, तो फिर वही लागे बूढ़ा आई हैं सबसे पाछे का, तब वो पी हैं। हम तो कही बहिनी बूढ़ा बूढ़ा जवन बाटे, पहले चाय पानी पी लिए, खाना वाना खाई लिए, तब ओकरी बाद जवन बाटे पतुआहन के मुँह में कुछ जाए चाय पानी। अरे हाँ बहिनी, सबसे पहले बड़ा बड़कऊ के फरा जाता है कि पहले मनई सब खाए पिए, तब फिर जवन बाटे पतोह खाए पिए। आओ बहिनी, हाली हाली करैया लइया ली, लइया जाई बारी अपन चूल्हा उल्हा बनाई ली हाली हाली, नहीं तो देव कौनो पता नहीं ना। अब कवन पता कब बरस जाए, कब नहीं। हाँ, नहीं तो पानी वानी बरस जाए तो जवन बाटे चूल्हा उल्हा में पानी हरी जाए, चूल्हा न बारे लायक रहे। आ दीदी जवन हमारे यहाँ हरदम कहा थी, "नैहरे चली जावा कर, नैहरे चली जावा कर।" अब नैहरे का जाई? तोर सब तो जानती नहीं है बहिनी, हमारे दो दो ठी भौजी हैं, जवन हमका हरदम देख के जरती रहा थी सब जनी। अरे बहिनी पूछा ना, हमका देख के जवन मेरी जरी जाती कि तुमसे का बताई। अरे बहिनी, जब हमका ऐसे देख के जरबे करी है, तो का करे हम नैहरे जाई? ऐसे नहीं तो हमार ससुररिये बाटे। हाँ बहिनी, जब हमका कुछ मनतिन जनतिन हइये ना, तो का करे जाई? वैसे नहीं तो हमका ससुररिये में प्यार दुलार मिला करत है। सब हमका केतना मोहात है हमरे ससुरारी में। ये बहिनी, आखिर सही है कहा बा, जौन मने में कहा थी कि अगर ससुराल में ऐसन प्यार दुलार मिले ना, तो का करे नैहरे के याद आवे। तोसे बतावत ही बहिनी, ना हमरे बहिन कायदे में है और ना हमरे भाई भौजाई कायदे में है। सब के सब वैसे हैं, क्यों ना हमका मोहातिन, त का करे नैहरे जाई। हैं? कराही वराही लइ आइल हन बहिनी, अब जाते सब्जी वब्जी छौंकब, तीन चीज पाके वाके। हाली हाली जौन बाई सब्जी वब्जी बनाई ली, कौनो पता ना ने कब बारिश होई जाए। अरे हे देख, मुँह कुछ ज्यादा ही फैला बाटे, करैहे करे पाछे छोट पड़ जात बा जीजी। हाँ रे छोटकी, तोरे मुँह की ना यहाँ फैलई जात बा चुलावा। अरे बड़की दीदी, हमार ना तोहार तो ज्यादा ही फैला बा। हमार मुँह ज्यादा फैला बा कि तोहार मुँह ज्यादा फैला बा? हंसती तो कुल दंतवा देखाई लागत है। अरे तो बड़की दीदी, इतना बड़ा मुँह फैला के जवन बाटे नसीब हुआ था मनई के नसीब। ए बड़की दीदी, तू हटा लावा, हमका खाना बनावे दे जानी। अरे छोटका का हट जाई, हम बनवत नहीं है। अरे, अरे छोटकी करिया होई जाबी त तोरे धुआं लागत बाय। ए छोटका देखा तू का काथी जा, तू अंदर बैठा, अब हम खाना वाना बनाई लेबा झटापट। तू रहा दे, यही घमाम करिया होई जाबू ये चूल्हा घाचिया में। जा हो बड़की दीदी, तू काहे के इतना हमार ख्याल रखा थी दीदी? तोहरी केतना ख्याल तो हमार बहिनिया, हमार माई नाहीं रखा थी जीजी। ए बड़की जीजी, तू का करे फालतू है हमारे पाछे परेशान हुआ थी? हैं, नहीं तो जा तू अंदर जा, नहीं तो देखा तू दोबारा ही जाबू ऐसे चूल्हा खाना बनावत बनावत। इतना बढ़िया शरीर बा तोहार, मोट टाट यहाँ बढ़िया खाए पिए तंदुरुस्त है। आओ, यही चूल्हा कांची तू चलबू खाना बनावे। अरे छोटका, तब तो जान लिया हमार बढ़िया बाटे, हमारा ही ठिकान बाटे, जवन बाटे 7000 रुपया डाइटिशियन रखा था। हमका खाए पिए के बतावत है कि कवन चीज कब खाए के बा, केतना खाए के बा, कैसे खाए के बा, सब कुल हमका बतावा करत है। कम से कम ई कुल का बची जाए हमार। का बड़की जी, डाइटिशियन, डाइटिशियन? हाँ छोटका, डाइटिशियन। अच्छा, डाइटिशियन। हाँ, डाइटिशियन। कुल डाइट बतावत है कि कैसे खाबू, केतना खाबू, कवन चीज खाबू, त जौन बा तहार सेहत सही रहे। जरा जा बहिनी, एक साल से डाइटिशियन करत है, लेकिन हमरे सेहत पर कौनो फर्क ही नहीं पड़ता बाटे। ए जीजी, तू झूठे परेशान होत है, फालतू है, मैं है जान लिया, हाँ। दोबारा जाबू तो तिनका नीक ना लगबो, ये जान लिया जीजी। हाँ यार का जीजी, दोबारा जाबू चक्कर फक्कर आवे लागे, कौनो फायदा नहीं ना डाइटिशियन फाइटिशियन करावे का। हम तो कहत है बड़की जीजी, जैसे यहाँ तू वैसे नीक लागत है। फालतू एमे कुल में परेशान ना हो जाने की नहीं। हाँ, तोहरी की आँखा पच्चा ऐसा पातर के रहा है। अरे कौनो बात ना, ना जीजी, पातर पातर है, बढ़िया स्लिम, कितना बढ़िया चेहरा लागत है। अब तू का कवन पता जीजी? अरे हमार छोटका बहिनी बुरा ना मानू हमारे बात का, खाली मजाक करत रहे ना। अरे नहीं जीजी, का बुरा मानब। अच्छा चलो ठीक बा जीजी, अब तेलवा डाली हम कर रही हम। तेलवा डाल देबू, पहले बता पनिया लेके आया है? हाँ जीजी, पानी वानी सब लेके आया है, का डाली पहले बता। हमार तो मन कहत बा पहले डाल दिए चौरा, तो यह भातवा बना रहा है और सब्जिया पाका करे, पासी पासी यह दिया करा जाए, गरम गरम खाई है सब खाए वाले। अरे बड़की जीजी, तू हमार बतिया मानती का ना, तो जा घरे में बैठा लावा, हम बनाई दिया था यह खाना कुली। अरे नहीं छोटका, तू जा घरे में आराम करा बैठा, आ हम खाना वाना बनाई के धई देबा। अजान बाटे इसे पल्लू ओढ़े रहा करा है, अब कही तुमका घूंघटवा और तिनची बड़ा काढ़े रहा कर, त ये मुँह वहाँ ढाका रहे, नहीं तो ये घामे मुँह वहाँ करिया होइ जाए तोहार। इतना तोहरे मुँह में दाना पड़ा रहा, गड्ढी गुड्ढा रहा, सब क्रीम पाउडर लगवा लगवा तोहरे बढ़िया के भरवा दिहन, कितना बढ़िया चेहरा होइ गवा तोहार। अब तू एका फुकवाई आया है। अरे जीजी, का जानी कैसे दानवा पारी गवा रहा, दानवा पारी गवा रहा। तू तो मनावत रही कि तोहरे खानदानवा हमरे पारी जाए, यही मारे तो हमरे लगा लेटत रही हो। अरे नाही जीजी, बकरे मारा नाई, लेकिन बहुत बचाव बचाव तब हमरे एक दो दाना होई गरा यही गलवा में, लेकिन ठीक आएगा वो हमारा। नाही तोहरे खान हमारा दाना ही दाना होई जात, मुँह में देखाई लायक ना रहते ना। तू तो का बहिनी हमार मुँह ठीक आए गवा। ये बड़की जीजी, हम तो कही तू खूब हँसी लिया करा, जब तू हँसत ही ना तो एकदम ऐश्वर्या राय लागत ही, बड़ी नीक लागत ही जीजी। चेहरा तोहार खिली जात है। अरे मोरी बहिनी, पूरा रे छोटकी। हाँ तो यार का बड़की जीजी, ये आगे एक लुक्कड़वा लाइक मुँह छुआई जी का? अरे नाई बड़की दीदी, मजाक करत रहन, मजाक। अच्छा ये बड़की दीदी, अब बस करा, जानू कि नाई? अब जा तू कमरा में आराम करा। अरे छोटका, हम कहत है तू जाए अंदर, हमका खाना बनावे दिया, हम बनाई लिया भाई। नहीं दीदी, सब बात में एक बात है, हम तो कहत है जा तू अंदर, हम ही खाना बनाओ बाज। हाँ नहीं छोटका, खाना हम बनाओ तो हम बनाओ। नहीं दीदी, खाना हम बनाओ तो हम बनाओ, खाना हम बनाओ। अरे जीजी, तू हमार बतिया मानते काहे ना? काहे तू फालतू परेशान हुआ था? अब इतना मोट टाट शरीर ले यहाँ, अब तू का आराम का जरूरत बाटे कि तू खाना बनाबू ई गर्मिया में, चूल्हा फूकबू? अब बतावा ले, इतना भारी शरीर लेके चली यहाँ, तू खाना बनावा, चूल्हा फूके, कहूँ गिर सिर जाबू, ई तड़के मुँह तोहार पड़ जाए, तो कौन फायदा हुए? मुँह तोहार जाए झाँव से। अच्छा काकी, बस कर छोटकी, बस कर, हाँ। आ तहूँ ज्यादा ना परेशान हो जाता अंदर, अब हम खाना वाना बनाई लिए भाई। अरे मोरी मैया रे मैया, देखत या बहिनी, मैं कहत हई हम बनाओ, मैं कहत हई हम बनाओ, मैं कहत हई नहीं हम बनाओ, मैं कहत हई नहीं हम बनाओ। देखत रहा बहिनी, ये देवरान जेठान में केतना प्यार उमड़ा बा। एक ठो हमारे देवरानी बाटे, वो हरदम देख के हमका जरता ही रहा था। इन्हन दोनों बहिनी इतना प्रिय बाटे कि बाजारे बाजारे जइहें तो दोनों जनी हाथ पकड़ के जइहें, हाथ पकड़ के अइहें बढ़िया झमकाई के। आ बहिनी एक जनी यहाँ हमारे, कह दे बस दीदी चली बाजारे तो बहाना तुरंत मार दइहें, कहिहें नहीं आज जाबे, नहीं बिहान जाबे, परसों जाबे। अरे बहिनी काहे सथवा चली है, खर्चा न करावे पड़ जाए। आ देखा इनके दुइ जनी देवरान जेठान का केतना प्रेम बा एक दूसरे से। हम तो सोचत हई बहिनी कौनो न कौनो खान चुंगली लड़ाई दी इनके दुइ जनी में, और इनके सबका चूल्हा कइ दी अलगे। बस बहिनी यही तो हमका इंतजार बा, लेकिन जवन चाहत हई तवन होत ही नहीं ना हमसे। ए बहिनी, अबहीं तो मौका बा, बुढ़ंची बाई ना, चली आगी लगाई, देखी। हाँ बहिनी, के जान दलिया गली जाए। जा हो जीजी, गजब बाटे मोला, कहत है कब से कि रहै दिया जीजी, रहै दिया जीजी, हम बनाई लियब, तब का जनी का परेशान होती है। अरे छोटकी, जब हम कहत है कि बनाई लियब अकेले, तब तै काहे परेशान होत है? ये देखा तोहरे आँखी में आंसू आइगा, रह जा, रह जा। ए देखा, देखा तोहरे धुइयां लागवा, आँखी में आंसू आइगा, लाओ पोंछ दिला। अरे बड़की जीजी, रहै दिया तू, अब धुआं लागत बाटे, आंसू तो उबई करे जीजी। ए, ए, हाँ, पोंछ दी, हाँ। अरे जीजी, कब से चूल्हा बार के बैठी है, करई एकदम ढीकी गवा बा, चलते तेलवा डारा बाबा। अरे जीजी, आंसुइया पोंछू मेकअप आवा। अरे हमार छोटका, तू तो वैसे देखम सुंदर है, का तू मेकअप करबू? ए, नहीं तो। अरे जीजी, का कहती है? अरे लड़का तू? हाँ, बड़की जीजी, हाँ। अरे जीजी, एन तो वैसे आके चट्टी नियस पछवारे बैठ रही हैं, जानी न पावा जाए। हाँ, छोटका, ई बात तो बाय। अरे ललका, जब आयो तो हमरे सबसे बोले चाले के रहतीन जी। अब कुछ बोलती नहीं है, आराम से आके चुप्पे से बैठी गयो। शरम की ना आके पाछे लापस से बैठी गयो, हमरे सबके बात सुने की ताई। ऐसे ना केहू के लुका छुपा के बात सुने के चाही। सब अच्छी बात नहीं है, ठीक है माई? ओहो बेटी, बताओ चाही कि ना, ऐसे कल्ले माई के बैठी जा, केहू के बात सुने। अब हाँ, हम सोचन का डिस्टर्ब करी, तोर जनी बतियाती है ता, का बीच में फाटी पारी। अरे छोटकी, इनका बेटी ना बोला, इनका मनसेधू 4 साल बड़ा है तोहरे मनसेधू से। बस ये खाली देखे में छोटी है और बाकी 4 साल बड़ी नहीं है तुमसे। अरे तो बड़की जीजी, हमका का पता, देखे में ऐसा लागत ही है छोट, तो हमहू से मुँह से निकल गवा जान बाय। लेकिन जीजी, अब चिंता ना करा, अब जान गए हमसे बड़ी है, अब वैसा ना बोला, बेटी ना कहबे। हाँ, मैं तुमसे बड़ी है। अच्छा ये जीजी, इनका उमरिया ज्यादा बाटे कि खाली हाइट ही में ऐसी है? अरे बहिनी, इनका उमरिया ज्यादा बाय, खाली देखे में तुमसे छोटी लागत ही, उनके आगे तो बूढ़ा लागत है, बूढ़ा। हाँ? अच्छा जीजी, त ई बात बे? हाँ, ई बात बा छोटका। अरे जीजी, इनके आगे हम बूढ़ा लागी थी, त तू तो जवान लागा थी जीजी। हाँ? हाँ, हाँ। अच्छा, त दुलहिन कौनो काम रहा का हमरे हियाँ चली आयु? हाँ, अब काम रहा। ये सब आई ना कि हमरे खाना पीना बन गवा रहा, अपना खाए वाले रहा, हम कहीं चले तिनची बोल बाती लाई ली। लेकिन दुलहिन अबहिन हमरे हियाँ नाई खाना बनाबा, बनाबू का? अब नाही बनाओ, बनाबा। जैसे कहत रहन कि हमरे घरे खाना वाना बनी गा, खाए पी लिहन त चली आयो। या छोटकी, ऐसा ना बोल पागली। अहि रे मोरी मैया, हे जीजी, तोरे केतना पसीना भवा बाय मुहा में। एक काम करा बड़की जीजी, तू जा पंखा के आगे लेटा, जा कूलर चला लिया, जौन बाटे हमरे बिस्तर पर लेट जा। अहि रे मोरी मैया, मुहा भा एकदम लाल होई गवा जीजी, तू झूठे परेशान ना हुआ ये चूल्हा के आगे। जा तू आराम करा, हम खाना वाना बनाई लेबै अब। अरे लड़की, पसीना तो होइन गवा बाटे। अच्छा ठीक बा, जात हई फिर हम आराम करबै। बनाई लेबू तू? हाँ, हाँ जीजी, तू एकदम बेफिकर रहा, तू जा आराम कर, हम बनाई लेबै। अच्छा या छोटका, बुरा त ना मनबू तू? वाना बनाई लिया। हाँ, हाँ जीजी, जा, जा तू आराम कर लिया। चला जीजी, चला, अब हमहू आवत है, तिनची बोला बतिया। का कहे दुलहिन, का कहे? अरे कुछ ना, हम कहे ना भाई, तिनची हमहू जाबा हवा बयार लिए। अरे हाँ हो दुलहिन, हम तो ई तो भुलाइन गए रहन कि तोहरे कूलर पंखा कुछ है ये ना। जा बहिनी, तो का जानी कैसे वही घर में रहा थी, टूटा फूटा ऐसे घर बा तोहार। जा हो जीजी, टूटा फूटा घर बाटे तोहरे, और का जानी कैसे तू वही घर में रह लिया थी। हमसे तो तिनचो रहाइसी ना हुए वही घर में। हाँ, देखी चौबीसों घंटा तोहार बूढ़ा जौन बाटे, वही पंखी ले ले हैं, ऐसे हाथे लेके डोलावा करी है, डोलावा करी है। आही रे मोरी मैया गजब, जा हो दुलहिन, तू का जानी कैसे वही घर में रह लिया थी। हमार घर हो दिया सुना तो फिर हम ऐसा लाता मार के वहारिया कर दिया था, लात मार के भाग ही जाती ना हुआं से अपने नैहरे। जाए के अपने नैहरे गुजारा कर लिया था, लेकिन हम वही घर में टिकी थी ना। अच्छा, कहा सुना तो रहन कि तोरे देवरान जेठान में बहुत पटा था, दोनों जनी एक दूसरे से बहुत प्रेम करा थी। अरे काहे ना दुलहिन, जब ये दोनों जनी एक घरे का होई, ता प्रेम करब ना, मानब ना एक दूसरे का, एक दूसरे के समझब ना। ये दुलहिन जानती ना, हमरे बड़की जीजी हमसे बहुत प्रेम करा थी, बहुत मानत जानत थी हमका। हाँ, हमरे बड़की दीदी से ज्यादा मानत थी, हमरे माई से ज्यादा मानत हमार जीजी। अरे तो छोटका ई ना जानती काहे के तोहार बड़की जीजी तोहका ज्यादा मोहात ही, काहे के मानत जानत ही एतना? हाँ, काहे के दुलहिन? ई तो ना जानते हैं हम। अरे छोटका जवन तोहार मनसेधू कुल रुपया रुपया कमात ही खूब। वो नहीं कमाइया से तो कुल घर तोहार चलत बाटे। तब तोहार जीजी तोहका मोहात ही। ई जवन बड़की जीजी तोहरे क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, अगर हम बाइक जवन बाटे साड़ी कुल जवन आवत है तोहरे मनसेधू पैसा रस्ता आवत है। हाँ, तो यार का छोटका, देखत ना यहाँ, कुल कमवा तो तुहीं से करावत हिन, बतावा, चूल्हा बार के खाना बनवावत हिन, ई घाम या गर्मी में। तहन देखा तोहरे बियाहे में जान बा, तोहार मम्मी पापा कुल देहे रहे हैं, कूलर, पंखा, एसी, बर्तन, भड़वा कुल तो देहे रहे हैं। अब बतावा, बड़की जीजी के बियाहे में का पाए रहिनी, उनके बियाहे में कुछ मिला रहा है? तोहार बड़की जीजी जान बा, फ्री के पाए हैं कूलर, पंखा, आराम से फ्री में हवा लिया थी ता। ए जान लिया छोटका, उनके मजा मजा रहा था, त मोहाई है ना तुहू का भला। अच्छा ये दुलहिन, हमारा बतिया सुनी लिया, पड़ुआसन जवन हुआ थी ना, वो केहू का भला ना सोचती ने। और वही माँ के तू हूँ, हाँ, जवन हमारे सबका भला ना सोचती हो। अब देखा हम देवरान जेठान केतना प्रेम से मिलजुल के रही थी, आ तू आया यहाँ फूट डारे। एक बात कान खोल के सुन लिया दुलहिन, हमार दीदी लाखों में एक है, लाखों में एक, हाँ, एक जान लियो तू। हमार दीदी हमका इतना ज्यादा प्रेम करत ही, इतना ज्यादा मोहात ही, इतना माने जानत ही ना, इतना हमार ख्याल रखत ही ना कि आजकल के जमाना में केहू जेठानी जवन बाटे अपने देवरानी का मानत ही ना होई, ये जान लियो दुलहिन। हाँ। अरे हम आजकल के ना होई, बहुत देवरान जेठान देख लिहन जानी दुलहिन। आ एक तोहरे जेठानी है, वनहु के देखत है कैसी है, कैसे तोहरे साथे करती है। पहले तू जा अपन देवरान जेठान संभाल लिया, अपने घरे का देख लिया तो हमारे घरे आई आगी लगावे जानी कि नहीं। अरे हाँ छोटका, हमारे जेठान माना थी का, उन तो हमका हरदम लेके जाती रहा थी। अरे लेकिन छोटका तू समझ लिया, तिनची समझ लिया पहले। ए लखा दुलहिन, का समझ ली, का समझ ली है? तू हमारे घरे आगी न लगावा, एक हम बता दिया था, हाँ, हमारे घरे जैसे चलता बा वैसे चलाई दिया। हमार दीदी जवन है, हमारे घर का देवी हुए, देवी है, जान लिया, दुर्गा माई हुए, काने दुर्गा माई से कम नाय है हमार जीजी। हाँ? अब बतावा ले, इतना बढ़िया हमार जेठानी, हमार बड़की जीजी चली यहाँ हमारे घरे आगी लगावे हैं। ए दुलहिन, पहले तू जाके आपन घर संभाल ले, आपन देवरानी जेठानी संभाल लिया, तो हमारे घरे आई आगी लगावे जानी कि ना। दिया खेत उड़ा जाए, के यहारी बर्तन फोरे, के वहारी बर्तन फोरे, के यहारी भदेली बहाए, के वहारी कुकर बहाए। कहूँ तू अनका चूल्हा जाके फोर दिया, कहूँ तोहार चूल्हा जाके फोर दिए, कहूँ तू अनका झोंटा उखाड़ लिया, कहूँ तोहार झोंटा उखाड़ लिए। हरदम यही तो पटकी पटका हुआ करत तोरे घरे, और यहाँ हमारे घरे आगी लगावे। हाँ? देखे है तोहरे सबके करतब, हमें ना करतब बतावा जानी कि नहीं? जाके आपन ज्ञान अपने घरे लगावा, हमारे घरे नहीं। और हमका झूठा हियाँ भड़कावा ना जानी कि नहीं दुलहिन, हाँ? हम तोहरे बात में आवे वाली नहीं, ये जान लियो। अरे नाही छोटका, भड़कावत नाही, समझ लिया तिनची, समझ लिया। अब रुपया पैसा बड़की जीजी पावत यहाँ, तहार मनसेधू कमाए कमाए कुल देता यहाँ, कुल खर्चा करता यहाँ, तब तो तहार बड़की जीजी तुमका मोहात ही, तब माना जानत ही नाने नाय। अब कमाए कमाए तोहार मनसेधू दिए रुपया पैसा खर्चा करे, आ घरे का कुल टहल बूत तू करे अकेले, तब बढ़िया आराम से बैठे बैठे खात ही थरिया भर के, आ कूलर पंखा का एसी के हवा लिया थी ना मजे से, आराम करा थी। देखा थी ना यहाँ कितना बढ़िया मोटे टाटी होई गए हैं, बढ़िया हट्टी कट्टी, आराम से बढ़िया खात ही पियत ही ना अपने सुआवत ही पारी, तब बता इतना मोटानी है, आने नाय। ए लखा दुलहिन, मैं खाली खाबै नाय करतीन बैठ के, जानी कि नाय, घरा के कमावा करथिन। आ जान बाटे हमहिन मन का मिनहा खा देती कि रहा दे जीजी हम कई लिए भाई, ई नाय कि खाली खाबै करथिन। अच्छा एक काम करा, अगर तू चुंगली कइ होई गई हुआ ना, तो जंकी आ जा, वहीं का पतली गली पकड़ा और कल्ले में खासा के लिए यहाँ से, जानी कि नाय। आ नाय तो भुलाए गए हुआ रहता तो कहा हम दिखा दी तुमका, चली बताए आई। अरे भागा बहिनी, बड़ी खुल्लाहट मेहरारू बा, मानहिन वाली नाई ना। हाँ? अच्छा, अब जाती है कि खदियरी हियाँ से तुमका, हाँ? अरे नाई छोटका, जाती है, जाती है। अरे काहे जाबो, बैठा बैठा, पानी खौलाए के धरे ही, पनिया पी लिया गरम का, तब वही लागे जायु। अरे नाई छोटका, का पानी वानी पियबा, जाती है, हमका काम बाय ना। हाँ, जा, बहुत जल्दी खसका हियाँ से, खसक लिया कल ना बस। तोरी मेहरारून का, ये कहा बा बहिनी, पड़ुआसिन जवन बा केहू का हुआती नाई। ए बहिनी, जवन कहा नाई ना, अड़ुआसिन पड़ुआसिन जवन हुआती बहुत खोर्राटी हुआती। केहू का देख लियाथिन देवरानी जेठानी में पीरिया में ना, त फिर वनके बर्दाश्त ना हुआत, रहाई सी ना हुआती। चली जाथिन जलती आग में पेट्रोल झोंकाए। अब बतावा ले बहिनी, इनका नाई पता बा, ये नाई जानती हैं कि हमरे दोनों देवरानी जेठानी में जेतना प्रेम बा, जेतना ख्याल रखा जात है ना, ये सब हमरे सबके खतम नाई हुए वाला बा। जेतना प्रेम बा, ओतना प्रेम चलता रहे, हमरे सबके खतम नाई हुए वाला बा प्रेम। आए रही आग लगावे हमरे देवरान जेठानवा, बड़ी आई। दीदी हमरे कहिन पहिले भात बनाई दिया, तब ओकरे बाद सब्जी छौंक के लावा जाई पहिले, फिर भगवनवा लाई आई, भगवनवा लाई आके धरी, फिर भात वात बनाई दी, तब वही लागे सब्जी छौंकी। ए दुल्हनिया, छोटकी, ए बड़की पतोहिया, का जनी कहाँ है? हाँ, का है, अम्मा बलावत रही हो? बलावत रहे, खाना वाना कुछ बना बाय कि नाहीं? आज भूखा रहे के पड़े वैसे। अरे अम्मा, बना काहे नाहीं ना, खाना वाना सब बनी गवा बाटे। अब थरिया में परस के सजाए के लेके आउब, तोका दिया तोरे मुँह में हलाउब, तब वही लागे तू कुटुर कुटुर खाए मजे से बैठ के, एक खटक चापा। अच्छा, पहिले हमका ई बताओ कि कै बजे के टेम होत बाय, कै बजत बाय? 12-1 बजे तो होई। अबहीं तक हमरे मुँह में एक दाना परा नाहीं, नहीं है जान लियो। हमरे इतना तेज भूख लाग बाटे। ए लखा माई, अबहीं 12 नाहीं बजा बा, अबहीं 11 बजत बाटे। 12 बजे में 5 मिनट बाकी बाय। अरे, देखियो नाहीं त 11 नाहीं ऊ बजत बाय। का बूढ़ा का? 12 नाहीं ऊ बजत बा, का ऊ नाहीं बजत बा? तू बहुत घड़ी लेहे अहा, बहुत मोबाइल लेहे अहा। घड़ी नाहीं लेहे है, मोबाइल नाहीं लेहे। का हमका घड़ी नाहीं देखाई आवत है? हम नाहीं देखाई जानी त घड़ी, हमका नाहीं टेम देखाई आवत है। बस कहा थे बूढ़ा, बस करा। आगे कुछ बोलू नहीं तो हम बता देत है, हाँ। अपने तो चारी बार पदरौखा करा तू, खनियन के दुआरी, खनवन के दुआरी, ताकि तोहरे भूख लागी जाए। चली आबो बजाए। जवन डर लगाए रहबू, कबू एका बनाई दे, फलानिया वका बनाई दे, धमकिया वका बनाई दे। तो का खाली खाए खाए के रहत है, मुँह बजावे के रहत है। ई नाहीं जानती है घर में केतना काम रहत है, घरहू में करा, बहरहू करा, कहाँ ले तुका बने बने खवावे? बस कहत है छोटकी हमसे लागे ना, एक हम बता दी थी, हमसे लागे ना, हाँ। का करे गाँव गाँव न टहरी था, घरे घरे न टहरी था, का करे? कूलर पंखा एसी लगा लगा तो तोहरे सब आराम से हवा लिए थू, मजे से सुआवा थी दिन और राती। तो हम दुआरी दुआरी न रही तो का तोहरे सबका लइके जवन बाटे जुड़ाई? अरे बूढ़ा, कूलर पंखा एसी बाय घरे मा, त चलावे दिया थी कुछ, चलावे दिया थी? कहा थी तुरंत बंद कर दिया, बंद कर दिया, ना त जान बाटे बिल ढेर के आए, बिल ढेर के आए। एक घड़ी घंटा चलावे दिया थी पंखा कूलर? मारी घड़ी घंटा, जहाँ देखा थी कि बूढ़ा घरे से निखरी, इनके दुआरी गई, उनके दुआरी गई, तहाँ तुरंत फटाक से कूलर पंखा चालू कर दई है, तुरंत। चली यहाँ मार चिल्लाए चार गाँव ले। का भमाई, काहे इतना चिल्लात यहाँ? अंगनवा बैठी रहन, बड़ी जोर जोर आवाज आवत रही तोहार। अरे दुलहिन, कहत रहन खाना वाना आज मिले कुछ। अटामन देखत यहाँ दई अरजत गरजत बाटे, कौनो पता ना, ना कब बरसी जाए। आँधी बौखा कब आ जाए, कौनो पता बाटे। हाँ अम्मा, आँधी पानी तो चढ़े बाटे। आओ, का छड़के पे बिगड़त यहाँ अम्मा? हमहिन तो छोटकी से कहन चला गैसिया पे बार के जवन भाई खाना वाना बनाई लिया जाए, छुट्टी मिले। लेकिन मानिस नाई छोटकी, देखा चूल्हा बार के अपने अकेले खाना बनाइस और तवन देखा रानी हमका कहिस जा दीदी तू जवन बाटे कूलर पंखा के लगे बैठा आराम कर, हम अकेला बनाई लेबे चूल्हा पे। अब बतावा, इतनी बढ़िया देवरानी पाए है ये बूढ़ा ना, आज तू इतना बढ़िया पतोह पाए है। आजकल के जुग जमाना में जवन बाटे टार्च और हाथ बत्ती लेके हेरी डरबो, तो इतनी नीक पतोह पाउबो ना जवन बा, जानी कि नहीं? अब जब तू पा गई है इतना नीक पतोह, तो तुका अपने पतोह का कौनो कदर ही नहीं ना। अरे अपने पड़ोसिन में देख लिए, सब बड़ा कैसे कैसे पतोह पाई हैं। देखती नहीं रोजे सुने के मिला था, रोज एक दूसरे में कटा जो झगड़ा आगे रहा था। खनवड़ के भदेली पटका जात, खनवड़ के भदेली पटका जात है, रोज कच कच भवा रहा। अरे ऐसे बड़ा पाई है, तो मनही के मारा हमहू ऐसे पाई का पतोह? ते बड़ा बेचारा बुढ़ाए गए हैं, या बहिन झेलत हैं पतोह पाई के। जिंदगी भर ऐसे झेला चली है, इनका बस सुख नाय पाई बेचारा। झेलती नहीं सब बड़ा झेला में, हम तो ना झेला भाई, हमरे बस के बात ही नहीं ना झेला। ए लखा माई, जब तू शांति से रहे चाहत है, तब आराम से ऐसे रहा जैसे है, जानू कि नहीं? नहीं तो हमरे सब वैसे करे लागल ना, तो तूहू के वैसे झेले के पड़े, सब बड़ा कि नहीं? हाँ, जवन बाटे तू हरदम छोटकिन के बुराई ना करा करा, एका हम बता दिए थे। हाँ, खनियन के खिया पहुँच जाबू तब छोटकिन के बुराई, वन के खिया पहुँच जाबू तब छोटकिन के बुराई। एक मारा बूढ़ा तुमका समझावा करे थे कि केहू के महारे जा ना करा, केहू के मारे उठा बैठा ना करा करा। जब तू अपने घरे में खाए पिए के पावत है बराबर, त कौन जरूरत बा केहू के महारे जाए के बैठा के चुंगड़ी लड़ावे का? हमार पतोहिया ऐसा करती बा, वैसा बाटे, वैसा बाटे, कौन जरूरत बा केहू से कहे का? अपन तू कौरा पावत है, खाई लिया आराम से, वलर के सोवा। हमरे देवरानी के बोला ना करा अम्मा, हाँ, हमका बहुत तकलीफ हुआ था, का जान ली। अरे जाए दिया हो जीजी, का फालतू में लड़ती हैं इनसे बूढ़ा से, ये तो माने वाली है ना करी है अपने वाली, का फालतू मुँह लगावती हैं इनके। जाब इनके किहाँ खन चुगली लड़ब, खन वनके किहाँ जाब चुगली लड़ब। बस इनका तो इहे काम बाटे और का करिहैं। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना बैठी के खाबै थरिया भर के। तहार बाप त कमाए कमाए देहे ना है हमरे किहाँ, गल्ला पाती रोजे गंजबै करत है, त काहे ना खाबै आराम से बैठ के। ऐसा मार दइहे सुनगा है ऐसे तोहरे न बाती पे, एका जान लियो छोटका। बस कहत है बूढ़ा एतने तबाय, हमसे लागू नहीं का हम बताइ देत है, हाँ। नहीं तो अब उठाउब वही जब मारा मुँहवा पचक जाए तोहर, हाँ। अरे मोरी मैया, अकी तो हमारे जिज्जी के बारे में कुछ बोले नहीं का हम बताइ देत है, हाँ बूढ़ा। तनी बढ़िया हमार बड़की जिज्जी है, इतना हमका मोहात है, इतना माना जानत है, चली यहाँ उनके बारे में बुराई बतलाए। आज तक इतना बढ़िया जेठान केहू पाई ना हुआ, इतना बढ़िया जेठान हम पाए हैं। तो जान ले हमार किस्मत ये है, कौने जौन में जान ले बढ़िया काम करे रहे, तब इतना बढ़िया जेठान पाए है। हाँ, नहीं तो का कइ लेबू, का कइ लेबू तू? तोहरे जेठानियो को बोलब, तुहू को बोलब। ए बूढ़ा है, ये एक बात जाने लियो, हमरे माई बाप का बोल दिया, चाहे जवन बोले को बोल दिया, वैसे सुनत ना है, लेकिन हमरे सामने हमरे जेठानी कुछ बोलबू ना, हमरे बड़की जीजी कुछ बोलबू ना, तो ये जान लियो कि हमसे बुरा केहू बाई ना, एका जान लियो, हाँ। बाबू है, पकड़ के जुल्फिया ना, ई पूरा अंगना भरम तू खाना चाहिए। अब भाई तू हमका समझे का वहा बूढ़ा? अरे तू तो हमार काकी हुआ ना, तू का काव करे हम बोलब। ए बूढ़ा, कहा थी छोटकी कुछ बोला ना करा, हमका बहुत तकलीफ हुआ था। हम तो कही जब तू का बोले को हमका बोला, हमसे बोला, हमरे देवरानी कुछ ना कहा। हाँ, छोटकी बोलब तो तू का बहुत तकलीफ हुआ, बहुत तकलीफ हुआ था। तू ही चढ़ाए यहाँ, तू ही चढ़ाए यहाँ एका। अब बताई बिगाड़ी बाटे, तब बता बाढ़ी बाटे, नहीं तो यही चक्कर ही तोहरन जाती भा बकुली। जब तू बढ़ाए यहाँ ना, तो तू ही भगबू, भगबू तू ही, हमका का उपाय? अरे तो बूढ़ा तू हूँ जानती है, हमहू जानत है कि एका मनसेधू खूब पैसा कमात बाटे। अरे लाखन रुपया कमात बा महीना का, घरे का कुल खर्चा में नहीं, यही के मनसेधू के खर्चा चलत बाटे। जान बाटे कुल कमाओ घरे के करती बा बेचारी अकेले। तब और केतना करे, कहाँ ले बाजी बाजी मारे, मारी जाए का? हमार मनसेधू केतना कमात बा, हमार मनसेधू है 12,000, 15,000 कमात बा, वतने में का हुए, घर के कमर खर्चा चली। वाह, वाह दुलहिन वाह, एतना बढ़िया सोच बाय तोहार, केतना बढ़िया। अब एकरे माने एकर मनसेधू ज्यादा कमात है, कुल पैसवा खर्चवा वनही दियात है, त काहे ना तू अपने कपरवा बैठा के घुमावती पूरा गौवा भरे में, काहे ना घुमावती? हाँ? त ठीक बा बूढ़ा, ऐसे करकसा मचाए रहा फिर, जब तुमका करकसा पसंद बा त करकसा मचाए रहा, डाका चर हुआ करे रोज, का चाही हुआ करे। का दिया हो बड़की दीदी, ऐसा मनई के मुँहे लागे कोनो फायदा वायदा बाई नाय, करी है अपना ही वाली, चाहे जतना समझावा बुझावा। अब बूढ़ा तुमका खाना चाहिए ना, रह जा हम खाना तुमका परस के लावत है, दियत है। अब ज्यादा तुमका कुछ चपर चपर करे जरूरत ना, ना, एका जान लियो बूढ़ा। हाँ तो लौटियो काहे ना खाना, कब से तो मांगत है, लौटियो काहे ना, लाई के दिया हम खाए। ये लखा बूढ़ा हमसे ज्यादा चौंचियावा ना करिए, का हम बताई दिया था, हाँ, हरदम हमारे खोपड़िया पर ना चढ़ी रहा करा, हाँ। अब तोका कुछ बोलत नहीं, तोहार कदर करथे, त का तू बढ़ी चढ़ी जाबू, जौन मन के तौन बोलबो का? हाँ, जा, जा जल्दी खाना लेके आवा हमारे, हमारे भूख ही लाग बा, खाई। बड़ी आई। आ जा, फिर काढ़ के लेके आओ, बैठ का खा, हुरा। अये छोटकी, रोटिया पोई दे बहिनी, रोटिया बहिनी नाय पोए है। ए, देखा, बहिनी रोटिया नाय पुआवा बाई। भात उसिन उसिन धई देहे हैं। तौने पे जवन बाटे मार बड़ाई पेलती हैं। बड़ी चली है। हम तो भात ना खाब, हाँ, बता दिया थी, हम तो रोटिये खाब चार ठो। हम तो कहते अगर रोटी पोई है, तो रोटी वही खाबे। आ भात अगर वही देई है, तो भात ना खाबे, बैठी बैठी खाई दूँ जनी थरिया भर के। हाँ, तो गई तो बाई छोटकी रोटिया पुआवे, तो काहे के ना तू चिल्ला दिया? जब ना पाई रोटिया, तो वही लागे कहियो। अब सब्जी भात बना के धरे बा, खाली वही रोटी पुआ के बा, झटापट पुआ ले। अये माई, त काहे इतना कचकच करत है रोजे? तुमका केतना समझाई कि कुछ बोला ना करा छोटकी का, बोला ना करा। कुल जौन खर्चा चलत बा ई घरे मा के, कुल वही के मनसेधू क चलत बाटे। नहीं कमाई कमाई रुपया पैसा ना देते तो कैसे घर खर्चा चलत कुल? अब्बा वके मनसेधू जौन पैसा कमात बा, कुल अकेले कमाए कमाए धरा दोनों जने, घरे में खर्चा ना लगावन, तब अपने सब जनी रोडे पे आई जावा जाए, रोडे पे बूढ़ा का तू सोचे है अबही। जब ओके मनसेधू खर्चवा ना दे, त कहाँ से ये आइटम फाइटम जौन रोजे बनवावा करे, तू खंकड़ी बनाई दिया, खनसैदा बनाई दिया, कई हम कुल में तेल मसाला नाहीं लागत है, बेसन नून तेल नाहीं लागत है। कहाँ से आए आखिर ये कुल? बहुत कमाई के दिया थे। ए माई, देवा बहुत तेज चढ़ा बाटे, जैसे लागत बा आंधी वांधी आए का। ए माई, जैसे लागत बा लहरी के लहरा पानियो बरसे। चला चली अंदर। हाँ, दुल्हनिया लागत बाय। तो चला चली माई भीतरे, नाहीं तो आंधी पानी आ जाए तो फिर जान बाटे सुधे तेरही के खर्चा नाहीं ना। सुधे तेरही करे भरे पैसा नाहीं ना। कहाँ पैसा धरा बाय माई, कहाँ बाय? ये हमें लागत बा खेते बता गिरहू धरे के पड़ जाए। ये तो बारी गिरहू धरे के पड़े। अरे यही आंधी बौखा में जवन बाटे बे, मर मुराई जाता का हुए? जब मर मुराई जाए तो वही लागे जाए भीतरे, वही काहे जाबू, वही बैठी रही खटच्चा पे। जवन तोहरे चार ठो दँतवा बा, जब गलि जाए ना तो वही लागे भीतरे जाए। हाँ, चार ठो दाँत कावरा, वही तुमका मार घमंडा रहा, वही पे उड़ी जाती रहे मारे। कब से कहत हई, "माई भीतरा चला, माई भीतरा चला, आंधी बौखा आवत बा, बही मुड़ी उजाबू।" हाँ, हाँ, चला नानी, चला। हम चलत हई मड़इया मा, तू खटिया वाला लइके आवा। हाँ, चला, खटिया वाला तो उठाए ना पाबू, कहूँ दबाई ना जाए।